नेवता दइ देहे ही, एक मनई अबहीं छूट बा, चली वहू दइ दी, छुट्टी मिल जाए नेवतो सब। अरे भैया पंडोही, जय राम। भैया, भैया, राम राम, राम राम। और सब बढ़िया है? और सब लड़के बच्चे भले हैं? एकदम है। अच्छा, चलो ठीक है भैया, बढ़िया, बढ़िया है। 31 जनवरी के ना बर्थडे बा हमरे खिया, तो आया, रहा, करया और धर्या। अच्छा भैया। और का कहा दिन खाए के समय चला जाया। अच्छा। हे भैया, एनहू नेवतो दे दिया भैया। अरे भाई, का दी इनका? हाँ। एक बार इनका देहे रहेन है, हाँ। हमरे खिया आइन, हाँ। और भैया उहे उल्च उल्च उहे पनीर मांगिन, और भाई 7 किलो कुल पनीर बनी रही ही, और भाई 1 किलो मांग मांग वैसे नहीं खाए गए, बची 6 किलो। हाँ। 6 किलो काव कहाथिन, 150 मनई कैसे खातिन बतावा, चार मनई तो अकेले मांग मांग खाए गई है। तो भाई इनका रहा दिया लावे का, तू आया भाई खाए लिया, अपन खाए के चला जाया। ऐसा मनई के नेवता ना दीत भाई हम। अब जब भाई तोहार बात ये है, इज्जतिये वाली बात ये भाई ना ले आऊ, और का है भैया, चला। जाने वाले सब चले गए, लेकिन ठंडी कब जाएगी? हे रंजीत भैया, हे रंजीत भैया। का बा भैया, का अरे बा? यार, एक ठे हादसा हो गया, सुना है? अरे यार। मुजेश मा। का भा? अरे भाई, झिंगुरवा मेहरारू भाग गया यार। अरे, अबहीं तो ओकर परसों बियाह भरा यार। यार, पता नहीं कैसे भाग गया, ना पूरा हवोर हो गया बा भाई अब। अच्छा, तुमका एक काम करे के बा लेकिन। का बतावा? चला जा, ये गली से हल्या, वह गली तक, एको घर छूटे के नहीं चले के। सब घरे बताई दे। सबके घरे बताई दे ई चीज। चला फिर जाती भाई हम। हाँ, ई बहुत जरूरी काम बा। ठीक है, ठीक है। अबे तो होए तोहार बाप पर जा। अरे यार, उबिया की ना दिमाग खराब करे यहाँ। ना बेचे, चारे ठी बची बा भैया, बाकी सब बिकी गए। हाँ, एक ठी बची बा, तोहरे संती धरे ही ओका। जल्दी आवा भा, देखत है इतनी तेज ठंडी पड़त बा। हाथ गोड़ देखत है एकदम सूख के लकड़ी होइ जात बा ठंडी के मारा, बड़ा बेस परत बा। हाँ, थोड़ा जल्दी आवा तो, ना आवा ना, हम जाते मेहरारू हमार बुलावत बिया। ऐसे झगड़ा लड़ाई होइ गई, देखा था। हाँ, घरे फोन आवत बा, जल्दी आवा। का हो, जौन हौदिया खाती फोनवा करे रहा, हाँ। कौन आए हेमन से हौदिया? हौदिया इहे है भैया। कितने के आई? अरे यार, ले ले, तोरे तो सस्ता लगा देबे यार। तब वो कितने के यार, बताओ बा? ले ले, 4-6 रुपया दे दिया यार। चला ठीक है, हम ठेलवा बुला लीता है। हाँ। तो के बाद ओकर लदा लीता, ठीक है? हाँ, चला ठीक बा। जाया ना, यहीं रहा। हाँ, गुटखा पान सिगरेट भरे होई। हाँ, हाँ, ठीक है, हम दे दूंगा, ठीक है, बुला लीता रिक्शा वाले। हाँ, बुला के आओ यार, जल्दी लेके जा। हौदी है हमारा था, वो पैरवा काटे ही, खा लेंगे थोड़ा। ठीक है, आओ जल्दी आओ, यहीं, यहीं हौदी के पास। ठीक। ना यार, पैसवा लेबा ना का? लावा यार, दे। ले लिया यार पैसवा, लेकिन 4 रुपया नहीं ना, तुका दे दी था, जा। 15 वाली एक ठी मार लिया तू, कोनो दिक्कत आए नहीं। अच्छा। ठीक है? चला, 4 रुपया हौदिया खोई गई और जौन बचे रख लिया और बाकी हम चला, ठीक बा, लदवा के ले, जल्दी लेकिन सही से लदवा दे होगा। चलो, ठीक बा, लेके जा। ठीक है। का हो रजनीश भाई, हौदिया बेच दिया? हाँ यार, बेच तो देहन यार। हम तो जाने थी। का जानत बे? अरे वही जो उहे का जानत है तू? जौन करे हाथ वो भाई के। का करे हैं? यार, झूठ ना बोला करा, हमका पता है सब। जानते हैं ना, पहले पता बा का? हाँ। दूसरे खाऊ दी। हाँ, का कहा 3-4 रुपये में बेच दे, 16 रुपया टिप दे बाबे। हाँ। हाँ। चला यार। और सुना पहले, हाँ। ठंडी इतना तेज हो गया, हाँ। 3 रुपये के टाफी खावा जाए, हाँ। 1 रुपये के माचिस लीन जाए, हाँ। तब तक बार के हाथ सेका जाए। चल, अरे यार, सही है। कैसे? कहाँ से आवत हा तू? अरे भैया, अमेरिका में पढ़ाई करत हिन, हुआं से आया है। अमेरिका में? और का? अच्छा, ई बतावा। हाँ। इनसे एक ठी सवाल पूछी। हाँ। बताए ले जइहें ये? यार, चाहे जहाँ पूछा, सब बताए दीहें। पढ़ाई अमेरिका में किहा है, कौनो इस जगह थोड़े किहा है यार। बताए ना पाइहें यार। पूछ ला यार, थोड़ा मैं पूछा जो सब बताए दे, जीके जहाँ पूछा मैं थोड़ा। अच्छा, इनसे ही पूछा। हाँ। कि एक माछी कै ग्राम के? ये पढ़ के आया है, ये बखान करता है इनके। अरे भाई, बफड़त तो बहुत इन्हें हुआ, अमेरिका में पढ़े हैं यार। बफड़त रही नहीं, ऐसे अच्छा भैया पराए मरी मगर पढ़ के आए होते, तब वो काका गागा इनके इनका आवत होता। चला ठीक है भाई, इनके अब वही नाम लिखाई दिया, जब ये हाथ दिमाग खराब कर दे हैं एकदम से, हमार एकदम दिमाग खराब कर दे हैं। तनी देर चला गए का मैच खेले, हमार दिमाग खराब करे। घरे आयन, कहन खाना निकारा, अब खाना ना निकारी। ओकरी बाद का कहा थी, अब बतावा, मारिन तो मारिन का करे, गरियाइन हमका। दू चार लाठी मार दे होतिन, गरियाइन का करे। का सालिक साइकिल, मेन कारण साइकिल भी आई। सबसे ज्यादा कारण ये बा, ना साइकिले रहे, ओकरी बाद ना जाबे मैचे देखा के सालिक उठा के साइकिल ली, सालिक नहारवन का। ए, के साइकिलिया फेंकता हो? हाँ? हाँ? ई का भैया? अरे यार, हमार दिमाग ना खराब करा तू। हाँ। वैसे हमार घरे दिमाग खराब बा, तू बहुत खराब है यार। अरे यार। बताओ यार, हमका कहीं मैच देखे गा हा तू। हाँ। बताओ, हमका दो चार लाठी मार दे होती। या फिर हम ही रहिया, फिर जा तू, नदी इतनी बड़ी बढ़िया बहत या, जा वहीं तू डूबा, हम चलते ही लइके हमार कामो चल जाए। ले जा, बताइ दिया। हाँ। कह दिया वो गइन। हाँ, तो जा, हम बताइ देबे उनसे। हाँ। कह दे भैया वो गइन। हाँ, बता दिया। हाँ। बता दिया। ठीक है, ठीक है। हम जात है। अरे, हमें लागत कहूँ जुतवे बाजी के साथ फाट गए जुतवे। चलिए, काट कहूँ जूता उता ली, जुतवे सार फाट गया। पता ना कानी कहाँ मिले सार। अच्छा, कूड़े भाग मिले। पता ना कानी कितने तक मिला था जुतवा, 250-300 तक हो सके मिल जाए। चला देखी तो कहूँ। का भैया, रजनीश भैया? टोक दिया? कहूँ यार जाए लागा, तोरे सब एकदम यार टोक देता, कौनो नवस पुरान अरे राजू, तू देखा था सीना चौड़ा केहे चला जाता है, जो ना का कहा थे, और तुमका जड़ाते ना, हम देखा एकदम देखा था, हम बटुरा चला जात है राजू, ठंडिया में। यार बा यार, वो जुतवा ले जाते ही हमार जुतवा ही खराब होई बा। हाँ? चला भाई, चढ़ाओ दवाई तुमका, चार ठवर। चार ठी? हाँ। चार ठी का करब यार हम? अरे राजू, चार ठवर तो जो ना का कहते, अपना पहिना, और मलकिनो पहिनावा। अरे यार, मलकिन जूता पहिए, सैंडल पहिए? अरे राजू, सैंडल ये भैया, दो ठो देवाई दी, दो ठो जूता देवाई दे, बहुत प्यार के जूता है, एकदम नंबर 1 के जूता है, बहुत सस्ते सस्ते मिलता है। कैसे मिले? हैं? अरे राजू, कैसे ना मिले, हमें साथे चला, चला, चला अब भाई देखा। ए भैया, हाँ? चला वही चौराहा पर हाँ। खड़ा रहा। हाँ। और जो ना का कहा थे, थोड़ा से उखमजी के, हाँ भाई, हाँ। तुमका चार जूता नंबर 1 के मिले। चौराहा पे हमका जूता मिले? अरे राजू, चौराहवा पे ना मिले तो फिर कहाँ शोरूम में लेबे? वही शोरूम का बतिये हम करते रहे लेगा। अच्छा चला फिर भाई, हम ना जान पाए भैया। अरे तब यार, चला। हमारे यहाँ दिमाग खराब कर दे यार। हाँ, चला।